वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। ओ साहब, ई घमवा का हमें भूजत है, को गड़ियो ना आवत है। अरे तोहई अकेले भुजात है, तोहरे सथवा हम ना भुजात हई? तोहरे सथवा हम ना भुजात हई। तै साले एकदम पनौती है, जब से तोर पोस्टिंग हम अपने साथे करवाए ले हई, जितनी गाड़ी आवत जात है, बिना हेलमेट और बिना कागज के होते ना है। साहब, पनौती हम ना है, पनौती तू है। हम बड़े साहब के साथे रात में इतना रुपया कमाए कमाए घरे लइ जात रहे, ठीक ने? अच्छा, अच्छा, तो का करी, कुल पैसा हम तोहई दे दें, चूतिया है का? 300 रुपया देबा, का होई, एको गाड़ी कहाँ कहीं है? गाड़ी वाला तो कितना पैसा लेबे, गाड़ी वाला कुल? जितना चालान कटबे, आधा देबे हमें। हाँ, आधा पैसा हम देब तोके। हम गाड़ी की लाइन लगवाए थे, रुका। बुलाओ गाड़ी ते आज। ए चाचा। का रे भैया? चला, हमरी के यहाँ दारू पार्टी हो। दारू पार्टी है? हाँ, पैसा ढेर कमाए ले, खतम ना हो तो हमके चला दारू पार्टिये दे दे। सारे भौरी भाटा लगवते, खाना खियौते, का करे दारू पार्टी देते है? चला चाचा, पी ले। कोई ना कोई मतलब जरूर है। चल, ठीक हो। ऐसे दारू नहीं पिलाए गई। ए जुगनू भाई। हाँ। चला, हमरी के यहाँ दारू पार्टी हो, पी ले। का रे सारे, कितनी दारू मंगाए है, सब में बुलावत है, हमरे भरे कोई की नहीं? अरे चाचा, घबरा मत, बहुत दारू मंगाए, पियत पियत मूत नहीं हुआ, लेकिन दारू खतम ना होई। झूठ तो ना बोलत है रे? नहीं भैया। चल अच्छा। चाचा बैठा तो लो, हम दारू लेके आवत है। जल्दी से लेके आ भैया। का रे जुगनुआ, कौने खुशी में साला दारू पियावत बा, कुछ समझ ना पावत है हम। अच्छा, हमहू ना पता बा। ले चाचा, पिया। पानी नहीं बे, कैसे पीबे? पैसा है, पानी का होई? दारू चाचा, पनिया ना ले। नीड मार रहा है। दारू मिलल बा, चाप को इसे पियब कि पानी नहीं। बड़ा कड़वा हो चाचा। बढ़िया दारू हो। और ले ले चाचा, और ले। अरे लेत है का, कान है यार। चाचा काहे ओके तनकी तनकी देत है, चाप के दे ने, घर में तीन चार बोतल रखे ही, घबरा मत। अच्छा, त ई बता दे, काहे दारू पियावत है हमने के? चाचा, एक ठे हमार पंचायत करे के रहा। पंचायत करे के रहा? हाँ। चल सारे, अब दारू पी ले, जौन कहबे तवन पंचायत तुरंते करब तोर। ठीक हो चाचा, तो लोन अपने अपने गाड़ी से आवत जा, हम चलत हई। अबे तोरे संगे चल चलब, का करे अपने अपने गाड़ी से आइब? जैसे चाचा अपने गड़िया से अइबे, तनकी हमार भौकाल बनी ने। चल ठीक हो, एक पैक और मार के आवत हई। ठीक चाचा। ये इन दोनों को आओ, एको गाड़ी के तो देखात ना है चालान कटावे वाली। अरे साहब, बैठा, 2 मिनट, गाड़ी आवत है। ये चक्कर है। ए, रोक के, रोक के, रोक के। अब ये का रोकावत है गड़िया? बैठा, चला तोर पंचायतिया कह देई। साहब, बहुत दारू पिए हैं, मुँह इनकर बहुत तेज बस्सात हो। अरे बाप रे बाप, चाचा, 10,000 रुपया चालान करी तोहार। का रे साले, घरे से दारू पिया के लायक चला हमार पंचायत कह दे। अब यहाँ एक साहब से कहा था कि जौन है, बहुत दारू पिए। चाचा, हमार कौनो पंचायत ना रहा, तो हम 200 रुपया के दारू पिया, 10,000 चालान कटवावत हई। तो साला दारू पिया के लूट लेहे हमने के। साहब, एकर मुँह का तेज गन्हात हो। साहब, ले पकड़ा, हम चली। 10,000 रुपया तो हो गए। बहुत बढ़िया कर ले, 5,000 रुपये लेते हैं। अरे 10,000 दा, 20,000 चालान कटा हो कुल मिला के, 10,000 उनका, 10,000।